नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै। ससुराल का काम राजा बड़ा कठिन लागै, ससुराल का काम राजा बड़ा कठिन लागै। रोज रोज नैहरिया मा परिया परिया रोटी खाब बड़ा नीक लागै। नैहर का सुख चैन राजा बड़ा नीक लागै। तुमका दीदी हियाँ गौनई का परी, हियाँ हमार कसर निकरी जात, कसर। दिमाग खराब है सबेरे सबेरे उठी के, सबेरे सबेरे उठी के चाह पानी कऊ नहीं बनाए के दई सकत कि लाओ मनसवा जौन है उठी के हमका पंचन का चाह बनाए के पकौड़ी बनाए खवाई दिए। सबेरे सबेरे उठ भिनसार चला बासन मांजो। अब का करिए रिया चमेलिया, जौन किस्मत में बदा है उ तौ करइन का पारी। का रे प्रभावतिया की बिटिया, का है? अबे तक का सबेरे से उठी झड़ुआई लागत है। अब कौनो काम धंधा नहाए धोए के रोटी बना, चाह पकौड़ी बनाए के खावा, हमार बिटिया भूखन मरत है। सबेरे सबेरे दूनो उठी, अब एक झाड़ू लिहे बैठी, एक बासन मांजे बैठी। यहाँ मेहरिया काटी बिन के आई गई खेते से। अरे बहिनी, यह डाइनी कहाँ से आई गई? करी तो है अम्मा, जाई था बनावे जौन है रोटी पानी। है बहिनी, एक्कै घर मा बियाह करब बड़ा बेकार आए रहत है। हम तो सोचेन न है बहिनी, जीजा के घर मा बढ़िया बियाह कर लियाबै, दीदी हमार काम करी, बैठ के हम खाब, लेकिन दीदी खुदै नहीं करा चाहत, तो हमसे तो करवबे करी। लिव मैरिज करेन न है बहिनी, लिव मैरिज, लेकिन कौनो फायदा नहीं ना। तोय का दांते चियारी रही दिए, काम कर काम अपन धंधा, दांते ना चियार, जल्दी जल्दी काम करके जाओ, धान काटो जाए। ठीक है सासू अम्मा, धान तो कटवबे करब, अब आई गएन है जाल मा फंसेन है तुम्हारे, तो धान तो कटइन का पारी। अरे गए रे दीदी, बुढ़िया गए। चलो अच्छा कर लियो हाली हाली, नहीं बुढ़िया फिर टनटनाता चली आई। चुप्पे सौंताई आराम से, बुढ़िया तो चली गए, कौन हिया कौ द्याखत। अरे दीदी, नैहरे का सुख चैन गवा, बहुत सुख चैन लैलीन गवा। बढ़िया बैठी बैठी खाती हुइहैं सब जनी, बड़कई भौजी, छोटकई भौजी, मंझलई भौजी होरी मौज कटती हुइहैं, हम पंचे हियाँ सजा काटी सजा। चंपिया तोय कर लेवे काम, हमार तो आज करे का मन नहीं काम धंधा किंचौ, जैसे हमार सब हाथ गोड़ करिहाँ पिरात है। अरे दीदी, हम तुम्हार नौकरानी थोड़े आहिन, अपने हिस्से का काम हम करे लइत है, बाकी जौन तुम्हारे हिस्से में आवा तुम करो। हम तो सोचेन न है बहिनी, दीदी खियाँ बियाह करके बढ़िया छुट्टी से आराम से बैठ के मौज काटब, दीदी हमार काम करी, हम बैठ के आराम से खाब, हियाँ तो कुछ उल्टा ही परिगा। अच्छा, तो ई के मारे हमरे घर में तो बियाह करे रहा है कि दीदी काम करिहैं, हम बैठ के खाब। मारब यह झाड़ू उठा के तोही का, तौ ना बहन सुधर जाई, हम तुम्हार नौकर थोड़े आहिन, तौन तो बैठ के खाई, हम तोरी काम करबै। नहीं तो का हम तुम्हार नौकर आहिन का दीदी? तो तुम जौन है हाथ पैर टूटे का बहाना कर रही हो, हम आराम से काम करी, हम तुम्हार नौकर थोड़े आहिन। देखा तू बहिनी, देखा तू यही का कहीं भी जबान लड़ावत है, हमसे छोटी है। देखा तू बहिनी, कौनो तमीज अकल नहीं नहीं के। एक तो बहिनी हमरे घर मा बियाह करिस, हमका जू का कंटक और हम तो सुनते हैं ऊपर से यहू की, यहू खातिन हमका सुने का परत है। हमरी खातिन तुमका का सुने का परत दीदी? बताई तो का काई सुने का परत? अरे जही तो बियाह लाग रहा है, हमार सास अतना सुनाइस, हमका अतना सुनाइस कि पूछू ना। वो तो तुमसे बतावा नहीं, तुमसे कहा नहीं कुछ। हमार सास का मन नहीं रहा 1 परसेंट में 1 परसेंट कि तोही से बियाह करवावे हमरे घर में। काहे कि हमार सास हमहिन से परेशान रही, आ तोरी आदत अच्छे से जानत रही, आए के हमरे घर में मरी रही। दूसरे घर में बियाह करते सुखी से रहते तो कम से कम। ये दीदी, ये मरे सरे हमका ना कहा बिना मतलब का यहाँ, हाँ? हम लिव मैरिज करेन, लिव मैरिज अपने मनसवा का साथे, तुमका का करे का? हाँ, लिव मैरिज करियो ना, यही खातिन कूटी जातू है। हाँ? अब बस करो दीदी, अब हम एक्कौ खिलाफ सुना नहीं चाहित अपने मनसेधू की तई, अपनी तई। हाँ। ओ, बड़ी मनसेधू वाली होई गए हो। अबहिन मारब यहाँ झाड़ू उठा के ना, सुधर जाई, अच्छे से सुधरी। कही तो आज के दिन धंधा कर लिया, आज उन्हें काली हम कर लिया, आज हमार मन नहीं न करे का। तुम दुनियन के कानून बतावत, कानून। एक बात बताई दीदी, हम तुम्हार नौकर ना ही, तुम तुम्हार हिस्सा का धंधा हम करी। अपन झाड़ू लगा, अपन गोबर पाथव, दूध काढ़व, हमार काम हम खाली बासन मांज लियावे बस, खाना रोटी दाना बनाई लिया बस। अरे दैया, दैया, ई का करत है दीदी रे? तो हमहिन का मारत है वहाँ झाड़ू से। अबहिन हम बनवारी भैया के लगे का फोन करके बताई था। नहीं, लई ले, तो यही के भूखी है। तो लई लियो दीदी, तुमहू हमका का तुम कम समझे हो का? अब लई लियो दीदी, बसना उठाए के तुम्हारे मुँह पर मारी, तब बहिने तुम सुधरिया। अपनी छोटी बहिन का तुम हाथ लगाए। अरे तुम्हारी वजह से तो हम बियाह करेन ई घर मा, तुम्हारी सपोर्टर बन के, आ तुम हमहिन का मारे चली हो। हाँ? अरे बाप रे बाप, ई तो हमार मुँह तूर डारिस बसनन से। अरे बाप रे बाप, अरे राम रे राम, हमार करिहाँ, हमार कमर सब तूर डारिस, सीन का बैठी दादा, अरे दादा। हाँ? अरे बहिनी, ई तो दोनों बहिनी आपस में कटा जोझी करी लेती। अरे बचाई ले, अरे बचाई ले हमका रे चंपिया। अरे बासन वासन हटा नहीं, हम मर जाबे, बसनन से लदी गए ना। अरे हमका गंदा कर दिहिस दुनिया भर के, जूठ हमरे ऊपर गिर गवा, दुनिया भर के दाल भात वहीं सब छुआपा रहा। अरे हटा बासन जल्दी से, हटा ले। अब तुम यहीं मरो दीदी, मरो, तुमहीं शुरू करियो रहे आगे आगे। अब मरो यहीं, मैं यहाँ जाई जाए हम। अब बासन मांज लिया, चौका लगाई लिया, झाड़ुओ लगाई लिया, सब काम कर लिया। नहीं यही तना हमहू द्याबे तुमका प्रसाद। हैं, नहीं तो चली हमका मारे, हमका, हम हाही पास। हाँ बहिनी, हम हाही पास, हमार कौनो इज्जत ही नहीं न करती हैं। हाँ? अच्छा ये चंपा, ए चलो उठाओ के ऊपर से बासन, आ झाड़ू उठाओ। बढ़िया छोटे कौनो अदबई लिहाज नहीं न, न का बैठी हो न का, दून्हा आपस में मरी जाई रही, मरी जाई रही, कटी मरी जाई रही। ये सासू अम्मा, ये तुमका अतना बड़ा दुख दर्द होई रहा ना अपनी बड़की पतोहिया खाइतिन, त जाओ झाड़ू उठाओ, बासन उठाओ, वही का उठाओ, अपन जौन है वही का शरीर साफ करो जाए, जाओ। देखा तू बहिनी, देखा तू कैसा उल्टा जवाब दे रही है प्रभावतिया के बिटिया। का करी बहिनी, एक से त हम परेशान रहबे भइन, एक का त हमरे घर में पढ़ेल दिन, आ दूसर कहियो हमरे घर में जबरिया ना आई गए पढ़ेली गए। हाँ बहिनी, नीकी संस्कारी बहुए मिलती त आज का हमार सेवा करती, आज का हमार सब कुछ जौन है घर द्वार अच्छे से रखती। का जानी कहाँ कंजड़नी प्रभावतिया के बिटिया आई गई। भैया, हमरे ऊपर से बासन वासन हटा लिया, हटाई लिया, हटाई लिया, मरी जाई थे का चली जाई थे वही माँ। ये बूढ़ा टूढ़ा, हमारी अम्मा का ज्यादा प्रभावतिया प्रभावतिया कहे के जरूरत ही नहीं ना। हाँ, जान लिहो, तुम्हारी समधी नहीं आई तो इज्जत से बात करा करब, इज्जत से, नहीं तुम्हारी सारी इज्जत उतारी के हम तुम्हारे हाथे में दे दिया। अरे तुम पंचे लड़ाओ ना, तू पंचे हमका पहिले उठाओ, हमका उठाओ तई। का रे नकबैठी, का इज्जत उतार के हाथ में दे दिया, का दे दिया है? तोरे कौनो, तोरे प्रभावतिया के अम्मा के तौनो कौनो इज्जत हुए तौनो इज्जत दे दिया है उतारी के। फिर प्रभावतिया, प्रभावतिया कहो। अबे जौनी तना अपने दीदी के हम बासन फेंक के मारे ना, वही तना तुम्हरे मुँह परी जाए बूढ़ा टूढ़ा। देखा तू बहिनी, ई आही कंजड़नी, ई आही कंजड़नी आई हमरे कुल कुलच्छनी। जहाँ का जातू हो, जहाँ का चली जा बूढ़ा टूढ़ा, तुम्हरे बेटवा हियाँ नहीं बैठी। अब मारिन दिया बे हम बहिने, हाँ, मैं दूनो बेटवा गए कामे पाई, हाँ, पाई जइहो प्रसाद, नहीं चली जा हमें सामने से। ना जाबे रे, ना जाबे। का करिहे रे? का करिहे? हमार घर दुआर है, मने हम चाहे जहाँ आई, चाहे जहाँ जाई, चाहे जहाँ उठी, चाहे जहाँ बैठी। तोरे कहे से ना जाबे रे, ना जाबे। का करिहे? अरे हमका उठाई लिया पहिले। बता, उचार लई तुम्हार चुरुक्की, दू चुरुका हा, उचार लई तुम्हार चुरुक्की। डायन हो डायन, हमारी अम्मा के बताऊ तू प्रभावतिया के बिटिया, अपना जैसे बड़ी नीकी डायन। अरे हमार चुरुक्की छोड़ दे, नहीं नीक ना होई। आज संझा का आवे दे हमारे दून्हा बेटवन का, दून्हा जनिन का कुटवाई था आज हम। अरे ई का करत रे? अरे छोड़ दे चंपिया, छोड़ दे, नहीं संझा कहिया मनसेधू दून्हन के तो लट्ठन से टुरिहे अच्छे से। ले बूढ़ा ले, छोड़ दी ना। एक बात यह बूढ़ा जान लियो, अगर आज तुम मनसेधुन से हमारे दून्हन से पिटवायो, तो काल ही सबेरे हम पंचा मिल के तुमका कूट दिया धर के। चली बहिनी, इठई से निकल लई, नहीं तो हमारे टिकट न कटी जाए। तोरे का होइगा रे, आज भूत सवार होइगा का तोरे? भूत नहीं सवार होइगा, भविष्य सवार होइगा, भविष्य। हाँ? हाँ? हाँ?